श्री स्वामी समर्थ श्री श्रीगणेशाय नमः ॐ देवराय व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरम् कृपाकरम् काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरम् भवाब्दितारकम् परम् नीलकण्ठमीस्पितार्थदायकम् त्रिलोचनम् कालकालमम्बुजाक्षमक्ष शूलमक्षरम् काशिकापुराधिनाथ कालभैरवम् भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणम् श्यामकायमादिदेवमक्षरम् निरामयम् भीम विक्रमम् प्रभु विचित्रताण्डवम् प्रियम् काशिकापुराधिनाथ काल भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्त चारु विग्रहम् भक्तवत्सलं सितम् लोक विग्रहम् विविक्पनन्मनोज्ञ हेमकिङ्किनीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्म मार्गनाशकम् कर्मपाशमोचकम् सुशर्मदायकं विभुम् स्वर्णवर्ण शेषपाशशोभिताङ्गमण्डनम् काशिकापुराधिनाथ काल भजे रत्नपादुका प्रभा वि रामपादि युग्मकम् नित्यमद्वितीयमिष्ट दैव तम् निरञ्जनम् मृत्युदर्पनाशनम् कराल काशिकापुराधिनाथ काल भजे अट्हास भिन्न पद्मजाण्ड सन्ततिम् दृष्टिपात नष्ट पापजाल अष्टसिद्धिदायकं सिद्धिदायकम् का कपालमालिकन्धरम् काशिकापुराधिनाथ काल भजे भूतसङ्घनायकम् विशालकीर्तिदायकं कीर्तिदायकम् का विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं कोविदम् काशिकापुराधिनाथ काल भजे कालभैरव अष्टकं पठन्ति ये मनोहरम् ज्ञानमुक्तिसाधनम् विचित्र शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनम् ते प्रयान्ते कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवं श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं कालभैरवष्टकम् श्रीस्वामी